का रे कलुआ, तै हुआँ का करत ही? आए हयन हवा खाए, तुहू अइबो? अरे मर्दवा, तुहू एकदम भटगवारे हयो का? हम आए हई हियाँ आत्महत्या करई। काहे, का होई गए? अरे काव नाई भई, पूछो यह हमरे छोटी सी जिंदगी में। हो, हिरउआ ऊपरा चढ़ा है, हिरउआ ऊपरा चढ़ा है, कूद जा, कुछु नाई होई अक्षय कुमारवा घत। कूदब तो लेकिन तोहरे खोपड़िया पे, अउ कहूँ जो मर मुराई गए ना तो तुही का लपटियाब। हमें हनुमान चालीसा याद है। यक्कई बेरी हू से करब, सब भुलाई जाब। काहे तै सबका खुश करे में बाझ है? ई बताओ बड़के बप्पा, तोहार बियाह कैसे भय रहा? कैसे भय रहा? अरे जयमाल पहिनायन, सात फेरा लिहन, फिर पंडित जी ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजः किहिन, बियाह होई गवा। अरे यार, वकरे पहिलवो कौनो बातचीत भई होई कि तुरंतई बियाहवे होई गवा? हाँ, वकरे पहिले देखुआ देखे आए, हम हट्ठा कट्ठा, लंबा चौड़ा, गोरा चिट्ठा, स्मार्ट, देखते भरे में पसंद कई लिहिन। अब हम लंबा चौड़ा नाई हई कि गोरा चिट्ठा नाई हई कि स्मार्ट नाई हई। तै ना तो गोरा चिट्ठा है, ना तो स्मार्ट है, ना तो लंबा चौड़ा है। तब ई जिंदगी बेकार है हमार। कूदेन हम। अरे रुक जा भैया, एका कहई दे, एकर दूर के नजर कमजोर है। हम वह देखो, वह सूरज भगवान का देखित है, इतना दूर के नजर सही है हमार, अउ यन्हई नहीं देखित है हम। तब ई जिंदगी बेकार है हमार, हम्मे कूदई दियो, दूसर जन्म लियई दियो। अरे रुक जा भैया, अच्छा रुक जा, हम दखिनाही से कह दीत है। काहे, काहे वनके नाई देखात है? अब तो चश्मवो बनवाई लिहिन है। सेखुआ क बोटा यास छुट्टा साँड़ यस हम घूमित है, वन्हई नाई देखात है। कल्लू, सब कुछ सही है, तुम्हारे आचरण बहुत खराब है, इसीलिए शादी रुकी हुई है। तुहसे तो ढेर खराब नाई है, कहो तो शुरू करी। तोहार रासलीला अच्छे अच्छे तबाह होइ जइहैं सुन के, काने दई धुआं निकरी आई। अरे ऊ बात नाई है यार, हम तोरे घर थोरी न रहेन। तू हमहू से ढेर नौटंकीबाज रहे, ऐसा ऐसा करम कई दिहे, ऊ कांड में बदल गवा। अरे यार, हम तोहरे यस थोरी न रहेन, साफ सुथरा रहेन, अउ तू 8-8, 10-10 दिन नहातेउ नाई। देखो बड़के बप्पा, जो पानी से नहाता है वो वस्त्र बदलता है, और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है। तो कल्लू वस्त्र बदले वाले नाई, इतिहास बदले वाले हुए। अरे हाँ, लेकिन साफो सफाई तो बहुत जरूरी है। जेकर कहो तेकर जेब सफाई दिए कल्लू खाली 10 मिनट में। यही लिए तो सदिया रुका है तोहार। अच्छा रुक जा, दखिनाही से बतुआई दे। हम तो कहन रहा, दान दहेज कुछु नहीं चाही, हम्मे खाली लड़की चाही। काली कलूटी, अनपढ़ गंवार, लूल लंगड़ कुल चल जाई हम्मे, बस खाली लड़की हुए अउ जिंदी हुए। अरे बड़े जने केहू लड़की है दिए कि एका नाई कहत है, दान दहेज काऊ घंटा दीहैं। का भई तोहरे जेठान के बिटिया के नंद के भौजाई के लड़किया जवन देखिउ रहा। अरे बड़े जने वही कहिन कि हम्मे पूरा सेट चाही बिटिया खरती, तू तो जनते हो सोना चानी केतना महंगा है। अउर राम लगन के साढ़ू के भाई के काका के बेटवा के बिटिया जवन रही, ऊ तो राजी रही। अरे हाँ, लेकिन देखत है गैसवा केतना महंगा है। देखत हो बड़के बप्पा, पहिले सोना चानी ई कुल अड़ंगा डारे रहा हमरे बियाहे में, अब गैस सिलेंडर। अरे तो सुखे का बोलाई लिया जाई, सुखे कहत रहे बहुत गैस बनत है हमरे, बहुत गैस बनत है हमरे। तो कहाँ गए वह? आज जरूरत है कलुआ का तो गायब हैं। अरे बड़के बप्पा, एलपीजी गैस चाही, एसिडिटी नाई। ओ देख, उठाओ, उठाओ, फोन आई गए। हमार नाई हुए, वो नहीं घुघटारा के हुए। ई के हुए रे? अरे हमही का कहत हई, ए बड़े जने, हमरे मोबाइल मा रिचार्ज खतम है 8 दिन से। हम कहन दई दियो पैसा भराई लिए। ये कहथिन पैसा कहाँ है रे? हम 3 दिन से खाना नाई खाए हई। हम्मे तो लागत है ये हमार सौतेली मम्मी हुए। अरे, अरे, नाही यार कल्लू बेटवा, यस नाई कहे के चाही हो। नाई जानो बड़के बप्पा, ये कहत रही, यही बहाने ना खाए, खाना वाना निपट जाए तो नीक रहा। ऐसे हम अपने काने सुनेन है। अरे हरामखोरवा, हम तोका निपटेक नाई कहत रहेन, राम खेलावन हियाँ से जवन झगड़ा हुअत है, ऊ निपट जाते, जमीनी विवाद। वह के बारे में बतुआत रहेन बड़ी जन से। दुनिया से धोखा हो सकत है, लेकिन कल्लू से नाई। चूरन ना दियो हम्मे ए मम्मी। कल्लू से धोखा हो सकत है, दुनिया से नाई। तुहका गलतफहमी हुआ है ए कल्लू। तोहरे पैसा नाई है, आओ चलो रिचार्ज हम भराइत है तोहरे मोबाइल मा। पैसा के कमी नाई है बड़के बप्पा, पैसा बहुत है, लेकिन हमरे नाई, हमरे मम्मी के पास। अरे हमार धना कुल तोरे तो हुए रे। हाँ, लेकिन जिंदा पे नाई, तोहरे मरे के बाद। भगवान कसम, तुम लोगों के न रहने के बाद पूरा धन जायदाद मैं बेच बाच कर अय्याशी करूंगा। तरसाई लो जितना तरसाए पावो कल्लू को। देखत हो बड़े जने? देखत तो ही, तू ही समझावो यका, तोहार चेला हुए ऊ। अरे चेला नाई, गुरु हुए हमार। हम जहाँ सोच नाई पाइत है, ऊ पहुँचा रहत है। बहुत दिमाग है एकरे। हाँ, हाँ, कहौ ना। वह दिनवा सुखे बीड़ी पियत रहे। ई कहत है, "अरे सुखे काका, बीड़ी बहुत नुकसानदेह चीज है। हियाँ लावो, हम्मे दियो।" ओकरे बाद ई दुइये फूंक मा हींच दिहिस, खतम होई गए। सुखे से कहिस, "हम्मे 100 रुपया दियो, हम 200 बनाई देबै।" वह यका 100 रुपया दिहिन, तब ई कहिस कि "देखे सुखे काका, 100 रुपया 200 होई गवा ना?" वह कहिन, "ऊ कैसे?" ई कहत है कि "100 रुपया तोहार बाकी रहेन, अब 200 होई गयन।" हाँ, हाँ, कहौ ना। रामू काका हियाँ हमहू अउ इहौ गयन चीनी लावे। 1 किलो लिहन, हम पूछेन कै रुपया भई, तो कहै लागे 42। तब ई कहत है कलुआ, कहै लाग कि अबही वह दिनवा लई गए रहेन, तोहरे बेटउआ रहा, उ 37 रुपया किलो दिहिस रहा। तू 5 रुपया किलो चूना लगावत हौ का? तब वह कहै लागे, "बताई दिहो भैया, ठीक किहौ। वह का भाव ताव नाई पता है, तो 42 रुपया आज के अउ 5 रुपया वही दिनवा के, 47 रुपया दियो।" एकरे ज्यादा दिमाग लगावे से 5 रुपया ज्यादा दिए के परा हम्मे। अरे तो का भई, वही दिनवा 5 बचा रहा, कवन हियाँ घर से दिहू? अउ कुछु चीनी ऊनी नाई लाई रहा वह दिनवा, ई तो खाली लंबी लंबी छोड़े रहा कि 5 रुपया बच जाए, घरहू से चला गए हो। अच्छा जाए दियो, लड़का है, गलती इंसाने से हुअत है। अरे लड़िका नाई, ई सबकई बाप है। अब्बे कूदेन, अब्बे कूदेन मम्मी। तू कूदो, आज कूदो हरामखोरऊ तू। हमहू शोले पिक्चर देखे हयन। हम सहिए मा कूद जाब, हम शोले पिक्चर के जय नाई हुई। तू कूदो। हम कूदेन। हाँ, हाँ, तू कूदो। हाँ, हाँ, हम कूदेन। ना कूदो कल्लू। तू यार बड़के बप्पा हम्मे समझावत हो, नहीं नाई समझाए पउतेउ।